अरे अम्मा, जब से तू बैठी है तब से गड़िया ना चलत बा, गड़िया पुर पुर करत बा। कैसे कहत यहाँ गड़िया ना चलत बाटे, गड़िया पुर पुर करत बा। हम तो यहीं बैठी है, हमका तो कोनो ही पुर पुर ना सुनात बा, तोका बहुत पुर पुर सुनात बा। अच्छा रुका, अभी हमार फोन आवत बा, ज्यादा ना बोला ना, गड़िया पुर पुर के साथ तू और हम दोनों पुर पुर कह के भगवान के पास पहुंच जाओ। रुका, पहले बतियाई ले। हेलो, हाँ, अरे अम्मा के लेके जाती अस्पताल, ये दिन ब दिन मोटा चली जाती हैं, ई मारे इनका अस्पताल लेके जात है। डेली बैठे बैठे खाए जाइए तो का होए बतावा। ऊपर से कहती हैं कि हमार गोड़ पिरात बा, मूड़ पिरात बा, हाथ पिरात बा। अब दिन भर खाई हैं, ठंडी के मौसम आए बा, साग चावल खाए जाती हैं बतावा। कबो सरपैता खाती हैं, कहीं साग खाती हैं, तो कहीं कुछ खाती हैं। अब ठंडी के मौसम में खाई हैं, दहियन तो लगबे करे, बतावा लागे ना। तू हमार बुराई करती है, हाँ? हैं? तू सबसे हमार बुराई करती है कि हम मोटाई जात है, तो इन खियौते हो। बताओ, अपने आप हम बनाई थे ठंडी, हम चूल्हा पे हम खाना बनाई थे, साग भात खाई थे, और तू खात हू, तू हमसे ज्यादा खात हू, तोरे दहिया ना लागत बा। सबसे कहते कि हम मोटाई है, तब तो अस्पताल लेके जाती है, हाँ?